कलुआ क माई, ए कलुआ क माई, कहाँ है? सुनात नाई बाटे। देखा, ये घर दुआर छोड़ के कुल कान कहाँ चला गए हइन। ई बुढ़ियो नाई देखाए परत या कि दुआरो बाटे। कान कहाँ कुल चला गए हइन। हे बुढ़ऊ, दुआरा पर नाई बैठी है, वहीं जौन दुआरा पर से नट्टी फारत हो, ये अंगनवा में बैठी है, चला आओ। ननी कान का वहीं चिल्लाए लगी है उते खान दुआरा पे। अंगनवा में नाई आ पाइए कि हाँ अंगनवा में आके देखी, कुल दुआरा पे बैठा रही है। तुम बुढ़ौती में सठियाई गए हो। कहो कलुआ क माई, दुआरा मुहारा छोड़ के तू यहाँ घर में घुसरी है यो? मने बतावा आय, दुआरे मुहारे नाई रहबू, देखत तो जोर जराही कुल आवत हिन, के राती के घर वर लूट के लइके चला जात हिन। तनका दिनों में दुआरे मुहारे बैठा रहा, नाई देखियो ओखियो तो कोनो आई हल्का लूट के लइके चला जाई, तोरे लोगन ई घर में कोने घुसरा रही जाबा। हे बुढ़ऊ, का चाहत है कि बुढ़िया मरी जाए? अरे सारा दिन सारी रात रखौते तो रही था अगवारा पिछवारा। मने बताओ, का करी, दिनों में न तनको बैठी कि हाँ बैठ जाई, आवत है चिल्लाते चिल्लाते। और ई बतावा, ई कहाँ से झउआ उआ लादे लइके चला आवत है? हे कलुआ के अम्मा, आज गए रहन चौरहवा पे, पुन्ने वाले चौरहवा पे गए रहन, वहीं देखन देसी अंडा बिकात रहा है, बड़ा सस्ता सस्ता। तो हम कहन तनका लई चली, और देख के तो मुँह में पानी आई गए। अब लइके आ है, एका तनका कहि दे तू मोटकी पतोहिया से कि चोख चटका मसाला डाल के एकदम बढ़िया से बनाए डारत, और तनका सौकेरे बनाई दे तो खाई ली। अब नए चराही ओराही के समय चलत बाटे, कहीं जाए के परी, जनते हो घर दुआरिया देवे जाए के परत है, यही नाते तनका जब खाए लेब जल्दी तो पची हो जाई। ओकरे बाद जाब घर दुआरिया दियब, जागब रात भर पहरा दियब, और खाए रहब अंडवा तो देहिया में वैसा चर्बी चढ़ा रही, तो तनका और निदिया ना आई, तनका डोल डोल घूमब और चिल्लाब रतिया भर, वैसे चोरवे सुन के भाग जइहें डर के मारे। यही के नाते कहि दे तू तनका बनाए ढरती जल्दी से तो। हे बुढ़ऊ, हमेशा तोहार जबान गिरा रहत है रोज रोज अंडा खाए के। मने बताओ, रोज रोज कौनो जरूरी रहत है अंडा खाए के? अबहिन परुइया लइके आ रहे हो अंडा, और कुल मिली लड़त रही है तुर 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 तुर। कौनो कहिस हम नाई ओका मोर फोरब बनाए, कौनो कहिस हम नाई फोरब बनाए। और वो मटकी रही है, मटकी गहे बनाई से। हे बुढ़ऊ, इतना कुल ले आवत है, बासी तिवासी खाए के पड़त है, हम नाई जाब कौनो पतोहियन से कहे। और जा वहीं खा और बनावा आपन, जैसे मरका चोट चटका डाल के, हम नाई जाब कहे। और आजकल का पतोहिया है, कौनो बात सुनती, और खाना बनावब तो दूर बाती बाटे, खाना बनावे जइहें। और जाओ, जैसा मन का वैसे बनाओ, चाहे चोट चटका डाल के बनाओ, चाहे मोट मटका डाल के बनाओ, खा जैसे मन का है वैसे। हम नाई जाब बनावे बनावे, और ना कहे जा। रोज रोज तोहारे अंडा देख के लार चुअत रहत है। अरे ए बुढ़िया, तै ऐसन बतुआत है तो पतोहिया कैसे बतुअइहें? लइ जा, लइ जा बनवाए ढार, अपने मनपसंद के अंडा लइके आ हई, जा बनवाए ढार तनका। आखिर पतोहियन का कौने दिन रात खरती लइके आ है? बनैया उनैया नहीं, उन्हन नहीं करिए तो क्या करी? लइ जा बनवाए ढारा उन्हन से, कहि दे अब कुल मिला बीन के बनाए ढारिया धोए सफाई के। हे बुढ़ऊ, रोज रोज तोहारे अंडा देख के जबान गिरा रहत है। जाओ, अगर इतना तोहार खाए के मन कहत है, तो एक पतोहिया के नाम आपन पूरा जायदाद कइ ढारो, तब वह रोज रोज तुहे बनाए खियाई। काहे कि दुइ ठो तो अपने मन का निकल गया है, एक ठो तो अपने फैशन में चूर रहत है, और एक ठो तो दिना भर रीलिया बनावत रहत है। हइये मोटकी बाटे, मोटकी ये तनका संस्कारी बाटे, एकर बाद तनका बनावत खियावत है, ओकर देह भारी बाटे। हे बुढ़ऊ, वो मोटकी तनका उ बाटे, तनका घर दुआर साफ सफाई रखत है, बूढ़ी भाड़ा ख्याल रखत है। और उन्हन दोनों तो ही अपने ही अपने में चूर रहा थी। जाओ, यक्को पतोहिया सुनिए नाई, यक्को नाई सुनती, कुल अपने मन के हई। जाओ, जौने से मन का उसे करवाई लियो। एक लोटा पानी देवार है ये नाई है, और तोहार अब्बे अंडा बनई है। जाओ, बनवाए खाई लियो, तबे जानी हम। हे प्रभावती, इतना दिन से हमारे अंडा खाए के मन कहा था, यह बीचे हम अंडा बनवाए के खायन नाई है, यही से हम अंडा लइके आयन है। ई तोहार काम हुआ पतोहन से बनवावे के, तू बनवावा लइ जाए के। उन्हन बिचन रहा है, उहे बकरा बकरी मुर्गा मुर्गी बनत रहा है, हम खाई के कचाई गएन एकदम। और जाए के बनवाए डारा अंडा। लइ जाओ, और कौनो पतोहिया अगर नाई सुनत ही तो अपने बनाए ढारो। हे बुढ़वा पपलहवा, मछियहवा, चंडलहवा, तड़कहवा, कुकुरा कमीनवा, तोरे देखात नाई बाटे कि हम बूढ़ा होई गएन, हमरे लौकात नाई है, आँखी में चश्मा लगवायन है, हमरे सोझे बिलगात नाई है, आ तोहे अंडा बनावे के परा बाटे। आए बताओ तनी, हम तुहारे अंडा बनाई के दियब? आ लइ जा, लइ जा, वही टहरिसिया में बहाई दियो अंडवा। आ कौने दिन रात खरती लइके आ है पतोह? जब कौनो पतोह झटोह नाई सुनती, तो का करबो? हम नाई बनाइब। जब कौनो नाई बनइहे, तो हमहू नाई बनाइब। हमरे बस का नाई बाटे बनाइब खियाइब। लइ जा, लइ जा, बहाई दे, मचिहवा चंडलहवा, लइ जा, चबाई दे, बुढ़वा टुढ़वा। हे प्रभावती, एक बात कान खोल के सुन लियो। एतना दिन से सर्दी जुकाम भय रहा, तो सुतारे अंडा नाई खाए के पायन है। आज अगर अंडा ना बची, तो तोहार एक्को चूल्हा, करछुल, बल्टा, पलेटा कुछ बची नाई। एक बात सुन, समझ लिहू, जान लिहू, समझू कि नाई? आज हम बिना अंडा खाए रहब नाई, चाहे जैसे तू इसान फिसान में बनाई के लपेट के दई देबू, हम वैसे खाब। आज एक बात जान लियो प्रभावती, आज हमें खाए के बा अंडा तो खाए के बाटे, तू बनाए के लइके आओ चाहे जैसे। हे दहिजरू क पुतौ मछियाहौ, हम्मे धमकी दियो ना। वही तोहार पतोह हई, ओन्नइन से जा कहो, जिंदगी भर तो कई के देबे किहन तोहार लड़िका पड़िका के। और तोहार घर दुआर कुल संभारेन, देखेन भालेन। और बुढ़ऊ जवानी में तो कुल करबे किहन, अब बुढ़ौतियो में कई के दियई, हम नाई दे पाइब। देख लियो, चाहे जौन कई लियो, हम नाई अब कई के खियाए पाइब। जौदिक रहन, तौदिक कई के खियाएन। अब हमार उमर होई गे बा, हमरे बस के नाई बा, ई कुल हमसे नाई होत बाटे, हम नाई कई के खियाए हुआए पाइब। जा वहीं अपने पतोहन से कहो और बनावे, खियावे। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, तू हमरे सिरे लपटियान हयो, आज तू हमरे सिरे लपटियान हयो, तुम्हें कुछ चाही? तू बहुत एकदम उधिराई गए हयो, अंडा बिना एकदम चर्बी आई गए हयो। जाओ, जाओ वहीं अपने बनाए खाई लियो, अगर तोहरे अतना देहिया में चर्बी आई गए हुए। जाओ, अब्बा बना बनावा मिली, वहीं दोनों होइहैं भुकटारा लोगन, एक जनी वहीं मटकत होइहैं और एक जनी तो वहीं घुसरी होइहैं, और मटकी तो अपने देहिया से भारी रहत है। जाओ, जाओ बुढ़ऊ टुढ़ऊ पपलाहू, टकलाहू, मछियाहू, जाओ, जाओ चाहे खाओ चाहे वो भक्खरे में जाओ। हे प्रभावती, तोहरो जबान होई गए है, बिना कचरे तू सुधरबू नाई। बुढ़वा के तू अंडा बनाए के नाई खियाइबू, तोहरो मुँह में जबान होई गए बाटे हाथ भरे के। बतावा तनी, बिना कचरे तू सुधरतियो नाई। हई जौन तोरे मुड़वा में बा चार ठी बरवा ना, उखाड़ लियब, जानू कि नाई? बता प्रभावती, बनइबे कि नाई? बनइबे कि नाई ते आज अंडवा? अगर ये आज ना बनाए, तो आज ये जौन तोर बरवा बा चार ठी, लइ जाए के चुल्हिया में डार दियब, भार बहार बरी, और वही से बनाए के तब लागे खाब। लइ जा, नाई तो बनाए लाओ। अरे मैया, अरे मैया, दहिजरा पूत बुढ़वा, टोपिया हवा, टकला हवा, पोपला हवा, हमरे सिरे काव लपटियाई जात है रे, अंडा वंडा लइके? बता तनी, काव लपटियाई जात है हमरे सिरे? रोज एकरे ढीढ़ में पता नहीं केतना मात है अंडा। बपई रे बपई, बताओ तनी, कान केतना ही पियलत है। हे बुढ़वा दहिजरा क पूत, छोड़ हमार बरवा, छोड़। रात भर मूड़ पिरान है, और यह जनी बार उखारत बा दहिजरा क पूत। उखड़ जाई, छोड़ बुढ़वा, ई नाई जाई अपने पतोहन के सिरे लपटियाई, या हमरे सिरे कान का लपटियात है, आँख दीदा नाई काम करत तबो। ई नाई जाई उन्हन से कही, तीन क तीनों माई लोगन वैसे मिली हैं। बपई रे बपई, छोड़ बुढ़वा, छोड़ दहिजरा क पूत, छोड़ हमार बरवा। हे बाबूजी, अम्मा के छोड़ दियो। देखो अम्मा के पिरात बा, बरवा छोड़ दियो। देखो अम्मा रोवत हई, छोड़ दियो बाबूजी। हे बाबूजी, छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा के, छोड़ दियो, छोड़ दियो, बहुत पिरात है, छोड़ दियो जल्दी से, छोड़ दियो, नहीं बरवा उखड़ जाई दादा, छोड़ दियो। चली जाओ यहाँ से मोटका पतोहा, चली जाओ, बस यहीं में तोहार खैरियत बाटे, चली जाओ यहाँ से। हमरे बुढ़िया बुढ़वा के झगड़ा में तू परियो ना, बस यही में तोहार खैरियत बा, बताई दियत ही। कैसे ही कहिस बुढ़िया कि खाना तोहार नाई बनाइब, कैसे कहिस? अतरहू लगन हऊ, बैठ बैठ घर में एक एक थरिया खाए खाए, सोवत हऊ खाली डुडुआए डुडुआए। और काव करे आवत है तोहरे तीनों जनी के? एक अंडा काव ले आयन, तोहरे लोगन के जूका एकदम कार होई गए बाटे। ई बूढ़ा कही है कि नाई बनाइब हम। बताओ तनी, काव करत हू दिना भर तोहरे सब जनी? भाग यहाँ से मोटकी पतोहिया, भाग जा, भाग, यहीं तोर खैरियत बा, भाग यहाँ से, हट, हट हमरे लग से, हमरे लगे किनारे आओ कोशिश ना किहू। अरे बाप रे बाप, ई बुढ़वा टुढ़वा बड़ा खतरनाक बाटे, दहिजरा क पूत। जब बुढ़िया के पीछे लपटियाई जात है ना, तो मारत बूढ़ा के हड्डी गोड्डी कुल तूर तार ढारत है। एके का बताई हम? अबहिन परुइया के सलिया भुलान नाई बाटे दादा। ऊ मेर मारे रहा, हथवा गोड़वा टूटी गए रहा। कुल वही खटिया बैठे बैठे कुल करे के पड़ा रहा, सेवा पानी सत्कार। ई दहिजरा के पूत जब लपटियात है तब ऐसे करत है। हमरे देही में अब जांगर नाई रहि गए, वैसे 3 किलो घटि गए है और दुबराई जाब और दुबराई के काटा होइ जाब कि हमरे कामे आई नाई। ये बुढ़वा दहिजरा के पूत हरदम मारत है, जब लइके आई अंडा वंडा तब वही लागे मारी बुढ़िया का। हरदम वही के सिरे लपटियाई जात है। कैसे बचाई अपने बूढ़ा का, कैसे बचाई यह बुढ़वा से? बताओ बहिनी, ये हमरे बस का नाई बा कि उन्हें बैठाई के हम सेवा सत्कार करब। अबहिन अतना दिन करन है, भुलात नाई बाटे, कैसे बचाई? अरे या मोटकी, मोटकी रे, बचाई ले ई बुढ़वा से, ई दहिजरा क पूत हम्मे मार डारी, बचाई ले हम्मे ई पोपलहवा से, दरियहवा मछियहवा टकलहवा से, दहिजरा क पूते से। जब जब ई अंडा लइके आवत है, तब हमरे सिरे लपटियात है दहिजरा क पूत मछियहवा टकलहवा। एसे बचाई ले हम्मे, बचाई ले, नाई हम्मे मार डारी आज, बचाई ले। ई हरदम हरदम इहे कारनामा करत है दहिजरा क पूत, बचाई ले, या मोटकी, बचाओ हम्मे। जवानी में तो मार मार एकदम खाई लिहिस दिया, अब बुढ़पो में नाई छोड़त बा ई दहिजरा क पूत। पता नाई एकरे ढीणम केतना आग लाग रहत है, केतना ढीणम अमात है। हरदम जब देखो तब पियले खरती रे आई, ओइसे त कारनामा करत है, हम्मे मारत दहिजरा क पूत। या मोटकी, बचाई ले। हे बाबूजी, हे बाबूजी, बूढ़ा क छोड़ दियो, बूढ़ा क छोड़ दियो, हम जात हई बनाए ढारब अंडवा। हे बाबूजी, छोड़ दियो बूढ़ा के, हम जात हई बनाए ढारब, बनाए ढारब अंडवा। बाबूजी, छोड़ दियो बूढ़ा के, नहीं बूढ़ा आज मर जइहें। छोड़ दियो, हम बनाए ढारब। काव कह्यो, बनाए ढरबू अंडवा? काव कह्यो, फिर से कहा तो, बनाए ढरबू? अगर जिम्मेदारी ल्या बनावे का तो ठीक बा भाई, अगर कुछ देर में हम्मे बनाए के दई द्या तो ठीक बा, नाई बुढ़िया के आज हम और खूनब। कैसे ही बनाए के नाई देई हम्मे अंडवा? बताओ, आय, कैसे ही नाई बनाई? पतोह झटो कौनो काम का नाई है, तीन तीन ठी लाई के बैठाई दिए है, बनाए के खाए नाई दे पावत ही कि हाँ बनाए के खाए के दई दिए। बताओ तनी, अगर तोहरे लोगन नाई बनैबू तो हम बूढ़े का खून ढारब आज। और बताओ, अगर बनाओ तो ठीक बाटे, और कुछ देर में हम यहीं बैठ के खाब, लइके आओ जल्दी से। हाँ बाबूजी, हम दई जाके बनाए ढारती, बूढ़ा के ना मारो, वैसे उनके हड्डी कमजोर होई गए बाटे, आँखी से नाई बिलगात बाटे। हम ले जाती बनाए लाइब, मारो ना बूढ़ा के, बनाए लाइब, तू टेंशन ना ले, हम बनाए लाइत है अब जल्दी से। हे मोटको, हम्मे ना सिखाओ कि बूढ़ा के हड्डी कमजोर होई गए बा, आँखी से बिलगात बा, ई बाटे। जानियो कि नाई, ई कुल हम जानित है, मेहरारून का नाटक होए नाटक, ई सब मेहरारून का कुल नाटक रहत है, खाली वह ऐसे चिल्लात ही। बताओ मोटकी, बनैबे कि नाई बनैबे? बताओ, बताओ जल्दी से, बनैबे कि नाई बनैबे? और बनाओ खो तो लई जाओ जल्दी से, ओका कुल बढ़िया से उकई के चुटुक का मसाला डाल के पीस के मसाला तब डारे और बढ़िया से बनाए स्वाददार। अगर ना अब्बे आए तब्बे देखा करो, ना बनाओ तो तहूँ बताई दे हम्मे। अरे बाप रे बाप, बुढ़वा का 440 बोल्ट एकदम टाइट होई गया बाटे। ई दहिजरा का पूत, अगर अब्बे कुछ बोल दियब तो हमरहू ऊपर बिखौद जाई। ई दहिजरा का पूत, ई भलाई यही बा कि कुछ हम बोली ना एसे, मछियहवा से, दहिजरा का पूते से। बूढ़ा क तो वैसे खाए ढारत बाटे, ई हमनहुन के खाए ढारत है। कुछ बोलब नाई। हाँ, हाँ, बाबूजी, अब हम बना के लइके आवत हई, झगड़ा ना करो, बूढ़ा के ना मारो गरियाओ। अब हम बना के लइके आवत हई, पीस के मसाला चुटुक के बनाई के लइके आवत हई। हाँ बाबूजी, अब लइके आवत हई, झगड़ा वगड़ा ना करो। ठीक बाटे मोटकी, लई जा, बढ़िया से ओका उकई के और बढ़िया से मसाला पीस के और चूल्ही पे बनायो और सिल पे मसाला पीस के, नहीं तो वैसे बनाए के धई दियो। बढ़िया चुटुक के, बढ़िया से रहा लाल के भूज के बनायो, नहीं तो अगर नीक ना बना तो जौने हाल पे बूढ़ा है वही हाल पे तुहूँ पैबू। लतवन मुकवन तोहरो एको हड्डी नाई छोड़ब, कुल तूर के धय ढारब। इतना याद रखे रहू, ख्याल से बनायो, नाई तो वही हाल में तोहरो हाल बनाई दियब। हाँ, हाँ, ठीक बा बाबूजी, ख्याल से बनाइब। ई मेहरारू का रोज रोज सुनत सुनत हमार दिमाग खराब होई गए बाटे। रोज रोज कुछ ना कुछ देही में इनके खराबी भय रहत है, कुछ ना कुछ लाग रहत है। ई सब का नाटक होई गए बा रोज रोज। अरे इन सब का नाटक हम छोड़ाई लियब। जय जनी है तय लोग के है। एक जनी तो घुमही टहरई से नाई छुट्टी पौती, एक जनी कान का रील सील बनावत ही। अरे एन्हन का ना, एन्हन का कुल नौटंकी एकदम हमार मूड दिमाग खराब होई गए बाटे। अगर अब्बे ढंग का ना बनाए के लइके आई, तब्बे एनहू का करनी एको नाई छोड़ब। आज एनहू क हड्डी पसली तूड़ तार के धय ढारब। ई सबका नाटक दिन भर खाली खाए खाए, एको काम बूत ना करे का है। एक एक थरिया खाए खाए खाली बस सोवे कहि दिए, और काव करे के रहत है ये सबका? तबो बौराई गए हैं एकदम। ए मोटकी, मोटकी रे, यहाँ अब ठाढ़ ना रहो, उठाई ले अंडवा और लइके चली जाओ। बढ़िया से मस्त मसाला पीस के बनाए ढार, नाई अब्बा तोहरो एको करनी बाकी नाई रखा, पूरी इज्जतिया उतार लियब तोहरो। और चली जाए यहाँ से, यहाँ ठाढ़ ना रहा, जा यहाँ से। हाँ बाबूजी, लइके जात हई, जाते हई बनावे अंडवा, लइके जात हई, जात हई बनावे ही जात हई। अरे मोरी मैया, आहा, ई मार के दहिया तूर ढारिस। पतोहन झटोहन के खातिर महीनों में चार दाई तो हम्मे खून ढारत है। ई दहिजरा क कपूत। ई नाहीं सोचत कि हाँ, ई बुढ़िया बुढ़ाई गए बाटे, ई दहिजरा क पूत चर्बी चढ़ा रहत है, ई अंडा वंडा लइके जब आवत है, तब हम्मे मारत है। दहिजरा क पूत, बेटवा पैदा करे रहन है कि सुख पाइब, लेकिन सुख पाइब का, और दुखे पावत है। ई दहिजरा क पूत ई नाई कहत कि हाँ, पतोह है, वनहन से कहि देई कि लइजा बनाए ढार। आवत है हमरही सिरे लपटियात है, दहिजरा क पूत, पपलहवा मछियावा। अम्मा हो, ए अम्मा, ना रोवा। जनते हो जब बुढ़ऊ खतरनाक हइन, तो का करे कहे गऊ? हमहीं से कहि दिया होतू कि मोटकी पतोहिया लइजा बनाए ढार, तो हम बनाए के लायक दिए इतना ही। का करे बाझे गऊ है, का करे कहे गऊ है कि नाई बनाइब? और कहि देवे क रहा, जब जनते हो उनके हलिया, जब हर रोज रोज के इहे उ बाटे, तो एक दाईं कहि दिए होतू, हम कैसे लसर फसर कइ के बनाए के दई देइत। और दहिजरा क पुतऊ के, बुढ़ऊ टुढ़ऊ के, जानत हू कि हरदम मार के देह खून ढारथिन, उठ बैठ नाई पौतियो, का करे जात हू बाझे वनसे लड़े? हरदम मिनहो करी था, हमहू समझाई था, लेकिन नाई, तू जात हू वनसे लड़े खातिर, का करी? अच्छा, अब ना रोवा, चुप होई जा, ना रोवा अम्मा, ना रोवा। बुढ़वा मारे बुढ़िया के बाबा, बुढ़वा मारे बुढ़िया के बाबा, अब न रहबे ससुर घर में बाबा, अब न रहबे ससुर घर में बाबा, बुढ़वा